लइके आई गए। तोहरी जंघिया बखानहु बउआ लइके आयो। तोहरी जंघिया बखानहु गिरधर छड़ी द फुलवा हो। लइके आई हो गई। चला जाए तो बस करा, कुल दुख दलिद्दर हट जाई। बखानहु लइके आयो। मारू दुलरी पूछई, बाबा दुलरी पूछई, पूता काहे ना ससुरारी काहे रे माना धोबी। पूत काउ पायो ससुरारी, मनवा तोहरा धोबिन। पूत काउ पाया हो ससुरारी, काहे रे माना धोबी। पूत काउ पायो ससुरारी, मनवा तोहरा धोमिल। ए अम्मा, दुल्हनिया के उतारा। उतरा हो दुलहिन। रुका अम्मा, अब हमें तू जिन उतारा। काहे हो दुलहिन? अइसन हो अम्मा, जे पतिव्रता हो, उहे हमें आके उतारी। अच्छा हो दुलहिन, हम देख लेई केहू बा वैसन, तब हम उतारी ना। जैसन अम्मा वैसे चली जात, दुल्हनिया काहे के ना उतारू? बहनी, उ कहत है जे पतिव्रता होए, उहे आके उतारे। हाँ। हाँ। त का हाथ नीचे करत चली जाऊ है, कान उतारे हो तू? वैसा लिया हलवा भरहा ना जानतू। हाँ। कहाँ पतिव्रता रह गए? सही बात कहत हऊ। जा तू ही उतारि आवा। अरे नाही चाची। हाँ। नैहरवा में ना एक लड़िका रहा, ओसे हमार 4-5 साल टक्कर चल रहा। तब कैसे उतरे? हमहू तो नाही है, अब का बताई। ए बहनी, कहाँ जातू, तू ही उतार देतू। अरे बहनी। हाँ। हम पतिव्रता ना है, हमारा उ लाइनी किनारे, हमारा उ मजे बिना प्यार रहन दी। अरे बाप रे, हम पतिव्रता ना है। अच्छा, अच्छा, का बताई, के बा भैया ये गाँव में हमारा पतिव्रता के उतारे? दसन साल उनसे चक्कर चला बा। अच्छा, अच्छा। कहो दुलहिन, हमरे गाँव में तो केहू पतिव्रता ना बाटइ, कैसे उतरबू तू? हटा, अच्छा, हम खुद ही अपने से उतर जात हई। हे दुलहिन, सुना। का हो अम्मा? ए दुलहिन, 1 मिनट सुना। हमरे गाँव जे पतिव्रता ना हन, तू कैसे उतरू है? का करी अम्मा, जवन हाल तोहार सबके बा, उहे हाल तो हमरो बा, हटा हमें जाए दे।